हमका तू मारिउ कैसे, मारिउ कैसे, तू मारिउ कैसे? मारा कैसे? तू हमका, अरे, मारा कैसे? अच्छा, अच्छा, रहा दे पटोहिया, रहा दे, मारिस ना। अरे, हे पटोहिया, खड़ा बच्चा, मर जाई। दादा, भैया बचा लियो। 2 बीघा गेहूं बोए रहन, वहमा सब ले लगा और साँड़ चरि डाए। पता ना तो हम घाम में मरि गयन। जवन निकाले है, तीन बोरिया गेहूं निकरा, एकदम ना सिंचाई के निकरा, ना पटाई के। पानी झउआ पे लाग गवा, खाद लाग गए, लेकिन गेहूं किंचौ ना है। का कहे, राम, राम, राम। तू मना करे मनतिउ नाय, घाम एतना तेज हुअत है, करिया होइ जाबू, घामे में जाओ ना। अरे तो तुहू तो एतना तेज घाम होता, तुहू तो दिक्कत में आ जाबा। चली जल्दी कटा दी, जल्दी होइ जा। चलो नहीं मानती हो तो। एतना मोहाई तो तुहे कि हम का बताई, तुहे तो हम अपन परान दे दी। का रे बच्चा? हाँ बाबू। कहाँ जाता हो? जाइत हन बाबू, जौन खलवा वाली सरसैया सब झर जाती है, वही जाई काट दी और निपट जाए। अरे तो ये कहाँ जाती है? का है ना दादा कि जाई कटा दी, जल्दी होइ जाए। अरे दोनों जने गांठ जोड़ी रहत है का? जहाँ जाए दोनों जने सथवा जात हो। अरे बाबू मना करता हूँ तबो ना मानती हैं ये। बाबू ना बहुत तेज घाम बा और एकदमे हमार पति देव जौन है ना करिया एकदम कोयला होइ जाइए। अरे जात है वहाँ हमरे नैहरवा तो सबही का दमाद एकदम झुरा के वो होइ गया, लकड़ी होइ गया। अब दोनों जने मिलके फटाफट कइ लिया ना तो बस जुड़े जुड़े चली आऊ। हाँ बाबू, जल्दी कटी जाए। अरे तो हमरे भूख लागी बाय, खाना वाना दे दियो, जाओ। दादा भाई खाना ना बनाए। 12 बज गवा, देखा चाहो मूड़े सूरज आइ गवा, और तोरे खाना नहीं बना बा भाई। अरे बाबू, 12 बज गाव गवा, अब धीरे धीरे बहिरिया दोनों जने जुड़ात जुड़ात तो खेते में पहुँचब, तो दोसरी जौन काट के आऊ, तो संझा के बनाऊ। हाँ बाबू, संझा खावा जाए इकट्ठे। अरे तो हम दिन भर ऐसे भूखे पड़ा रही, आय? बाबू, आलू चुरे हैं, चटनी पीसी बाबू, हो। हाँ, दादा। हाँ। अलुइया फुरे चुराई, चटनी पीस लेओ, खा लिहो। चलो जल्दी काट दी, नहीं देर में देर हो। बाबू, चटनिया तो पीसे का, बाबू, चटनिया पीस के खा लिहो, दो ठो खा लिहो। हाँ बाबू, जाई काट दी, नहीं तो अब देर होइ जाई। चलो। जा। बाबू जाए थे हम। बाबू बाय। बाय बाय, काय बाय, काय बुझा। देखत हो, यहाँ आलू चुराई देहेन और चटनी हम जाई पीसी। लेकिन ई बात यह है कि हमरे के पटहिया गाँव भरे में ना होए। और हमरे लड़का के साथ जात है, दोपहरिया में गेहूं कटाई दिया, सरसों कटाई दिया थे। गाँव भर में देख के पटहिया देखेन हम कि घामे के मारा एक्को पटहिया घर से ना निकलते। हमार पटहिया साथे साथे चला करत है और सब काम करावत है। ठीक है, दोनों परानी खुश रहें, हम यही चाहित ही। जानता है? हाँ? अब्बे बाबू के चलत ना, तो हम कहते तो सथवा जाइन न देते हमें खेतवा। हाँ, जाए तो ना देते। लेकिन तू हमें इतना मोहात है ना कि हमें तुम्हें छोड़ाइन का नाय मन कहत। अरे तो हम मोहाई, तुहूँ तो मोहात हो। अब मोहाई थे तो है ये। अब का जनी कवन मेहररुआ यहाँ, जौन दिन रात अपने मनसेधुअन से लड़ा थी, और मौका पाई जात तो कड़बौ करा थी। हाँ, ई बात तो सही है, लेकिन हमार तोहार कब्बो झगड़ा नाई भई। अरे तो हमार अम्मा वो संस्कार देहे हैं हमें। हाँ। कि कब्बो लड़ाई झगड़ा ना किहियो। यही मारे दहेज में तो हम कुछ लेबो तो नहीं भए ने। न बूढ़ा से, न बुढ़ऊ से, न मनसेधू से कब्बो लड़ाई झगड़ा ना किहियो। हमार नाक ना कटे दिहियो। चलो, लेकिन जल्दी काट आई। चलो, चलो। हाँ? आओ। आओ, तो मना करते हैं तुमसे कि ना जाओ, लेकिन तुम मनबे नहीं करती हो। परेशान न हो, अब्बे तू परेशान होइ जाबो अकेले। और हमहू तुहू मिलके काट लेब तो जल्दी होइ जाए। आओ तो खाना पीना करब संझा के। अब आलू चुरा के रखी है, बाबू कहेन चटनी पीस लेहो, खा लेहो। हाँ, ई तो सही कहे। संझा के आओ तो बनाऊ। हाँ, चलो। आओ। हाँ, चलो। हे सुना। हाँ? ई सरसैया जौन काट के वही ना लावा गा रहा है। हाँ, हाँ। इहो घमाई गए, इहो पीटे का है। उधर से लौटा जाए, पीटा जाए। राती के ना? हाँ, रात के। हाँ, रात के रतुआ ही एक दिन कई दिन के बस चुक जाए। हाँ, सब पीटिए। चल। धूप बहुत तेज है ये। घरइन से ना निकरे आवत रहा तू। अबहीं पिछले साल लइके आन थ्रेसर और के बैरिंग टूट गए। अब मनई खोसम खोस, खोसम खोस लगा रहत, कन्ना जल्दी हमार दाएँ जाए। काल अबहीं सुबेरे एक जने गेहूँ काटेन, अबहीं कहिन संझक पैसा भेजा दिए, अबहीं पैसा नाहीं भेजाइन। 100 रुपया घंटा पीछे मिलैया नाहीं, अब चली 500 के मोटरसाइकिल में तेल भराई, तो चली तगादा करे हमन। देखी बाटे भैया घर के नाहीं। भैया अनोखा हा? अनोखा भैया? सब काम होइ गवा। अब गेहूँ बचा बाय, वहू का ओसावे के चाही। अनोखा भैया, ए अनोखा भैया। का बच्चा? दादा। जय राम, जय राम। दादा, कहा करा संझवा पैसा भेजा दिए, भेजावा नहीं का? अरे बच्चा, अबहीं केहू बाय नहीं, गडहरे गवा है सरसों काटे खेते मा। अरे हम कहन बैरिंगिया फूट गए बा गड़िया के, वही जाबे रहन बनवावे, हम कहन जौन बा पैसवा दे दिन जात, तो कुछ हमरो लगे रहा, कुछ होइ जात, बनवा ली। अबहीं दावे जाए के बा दादा। अच्छा बच्चा, चलो, तो चलो, अब देखो हम सन्नी भेजाए दी थी, अब अइहें पैसा दे। चलो बैठो। चलो दादा, बैठो। ज्यादा देर न लगाए दादा, काहे दावे जाए के बा, अभी बनवा ही के बा। ठीक है, चलो बच्चा, बैठो, बैठो। घाम तो होत बा बच्चा। अब दादा तोहरे के मत आए ना, बैरिंगे फूट गए। हाँ। बड़ा नुकसान होइ जात दादा, ये ट्रैक्टर वैक्टर में जान लो नुकसान है, नुकसान है। 100 के कमाई हो तो 500 लोड लाग जात। अब मने दवा ले पैसा ना दिया आवत, कहा भैया चला घरे, अब बताओ 500 के तेल भरवाओ गाड़ी में तो चली तगादा करे सबके किया। नहीं बच्चा, अब दोबारा ना आओ हमरे घरे, बैठो, अब देखो हम सन्नी भेजा देता है। चलो कटा दी ना, जल्दी होइ जाए। हम कहन ना कटाए दी, जल्दी होइ जाए। अब तू बताओ, घामे में कटते अकेले, परेशान होइ जाते। अच्छा चलो काटो। तो जरिए सहित उखड़ जाती है। ई सींच दे रहा खेतवा का? अबहीं दू रोज भवा सींचे रहने। अरे दैया, अरे दैया, अरे दैया, अरे दैया। का भा रे? का भा? यही ताय मना करत रहे कि तू खेते ना चलो। हमारे आँखें हम कुछ पड़ गए बेटे। लेकिन तू मनबे नहीं करती हो। निकर गया, सरसों आए पड़ गई रही है। तो वही कहे थे खेते वेते ना चला करो, हम काट लेते हैं। लेकिन तू मनबे नहीं करती हो। अरे हमारे मुँह के मारा, हम कहन कि चलो का औकात कटा दी, जल्दी होइ जाए, गर्दा माटी पड़ के तोहरे। अच्छा चलो। काहे रे, काहे मारत? ई का होइगा अब? काहे मारा हमें? कहाँ मारे ने? इतना जोर हमारे पीठी मारे तू, और कहता कहाँ मारे ने? अरे, अरे, हमका तू मारी कैसे, मारी कैसे, तू मारी कैसे? इतना जोर के मारे। तू हमका काहे मारी? इतना जोर। हमका कैसे मारी? हमका कैसे मारी? हमका मारी कैसे तू? अरे भैया रे। मारा कैसे? तो हम तो, मारा कैसे? तू हमका मारी कैसे? मारा कैसे? तू हमका कैसे मारी? कैसे मारी? तू हमका कैसे मारी? हमका कैसे तू मारी हो? भगवती का तो हम बार बार मत जाइस। तो हमार बाल नचबी, कपड़ा फाड़ दो हम। तो हमार बाल नचबी। हम तो मार डारा दे, मर गया, मर गया वो। इनका मर गया। इनका तना हम मोहाई थी, कहें चलो राई कटाई दी। और किंचर निहुर के काटे लागे। और जवन घपक्का मारे हमारे पीठी में, कि हमार पीठी नहीं आना है। मारे नहीं, राई धरत रहे, अब लग गया होए तोहरे। मारे है तू। हम कही तान कि हम नहीं मारे ना। भूत ना आए। कहाँ भाई थी? बताओ, हमार बार बार सब मुँह घसवट के धई दिहिस। जवन घपक्का मारे कि हमार पीठ लाल होइ गए। कहा थी कि हम बहुत मुआई थे तू का। इतना मारिन हमका वही गिराए गिराए के खेते में, दादा बचाए लियो। आज हम बिना इनका काट डाले छोड़ब ना। गए हमार हुआँ बार उखाड़ डाइन, कहिन तुम्हें बहुत मुहाई थी। आज बिना हम मार डाले ना छोड़ब। दादा, बेटौने के लागत दिए लागी, पतोहियो से कह देते, पैसा दे देते, हमका बड़ी जल्दी बा। अरे बच्चा, पतोहिया हमार बहुत सपूत मिली बाय। हाँ दादा। बहुत नेक मिली बाय। हमरे जौने लड़कवा बाय, हाँ। ओके साथे जात है, गेहूं वहूं कटावत है। अच्छा। दोनों में कब्बो लड़ाई झगड़ा होत है नाय। अच्छा। हम कब्बो सुने नाय ना कि लड़ाई झगड़ा करे हुए। एकदम बहुत। हे दादा, हे बचा, दादा, हमको बचा दे। अरे पतोहिया। दादा बचा लिया। अरे दादा, दादा हमको बचा लिया। कैसे हमार झोला उखाड़ रहा? दादा बचा लिया। अरे, इनके साथ दादा लड़ाई होए लागे। अरे, अरे, अरे। अरे पतोहिया, ई का बा? ई का बा? अरे, दादा। दूर हो बच्चा, दूर हो। दादा बचा ले, मार डाले हमका ये। अरे, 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 अरे। का बा रे पतोहिया? का बा? इन्हें से पूछो दादा। का बा बच्चा? काहे मार खाता? काहे आए? तू सरसों काटत रहनी, हमें गिरा गिरा के मारी ने। अरे। दादा पहले इन्हें मारी ही। काहे मारे? काहे मारे? काहे? हम मारे ना, हम सरसों काटत रहे ने, उठा के धरन जैसे इनके लाग गया भाई, तो हमका मारी दिए। अरे पतोहिया। देख लो दादा, देख लो। दादा, हाँ। कहो हमार पतोहिया ठीक के साथ लड़ाई होए लाग। अरे शांत रहा बच्चा। का भा बच्चा, काहे? वही सरसैया धरत है, इनके लाग गई तो मारत ही। झूठ बोला। दादा बचा लिया, दादा बचा लिया, दादा अच्छा, बचा लिया। अच्छा, रहा दे पतोहिया, रहा दे, मारिस ना। झूठ बोला। अरे, हे पतोहिया। झूठ बोली। ये दादा बचा लिया। अच्छा, बच्चा, अरे, अरे, मत जाइए। दादा बचा लिया, भैया बचा लिया। ए, ए, बाबूजी। मारो ना, मारो ना। अबे सही से बताओ, का भा, का भा बताओ, का भा बताओ। ये भाई से पूछो, हम तो बताई था, हम तो। अरे बस करा भौजी, तुम। दादा, दादा, मार चाहिए हमका। मैं एकदम मत मार डाल तू है। अरे काहे मार देबो? का करे है? दादा पहले ये नहीं मारी हमें। काहे मारे? मारे नाय, सरसों काट के धरत रहे, इनके पेटे में लाग गए भाई, तो मारे। नहीं बाबू, जवन तेज राई से मारी हमारे पीठ में ना, कि हम का बताई। दोनों जने कब हम देखे ना लड़ाई झगड़ा कर, आज कैसे फाट पड़े हो? प्यार प्यार ना कर, बस देखे रह चट्टा। देख ले बाबू। देख ले बाबू। शांत रहो, शांत रहो। सही है, बताओ, का भवा हमका बताओ। हम सरसों काटत रहे ने, ये निवरी रहे ने, सरसों धरन के पेटे में लाग गई तो मारत ही हमका भाई, गिरा, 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 मारे ना हम खेते हम। शांत रहो, शांत रहो, शांत रहो। हम कहा था, तू इन सबसे पहले मारा हा। दादा, कैसी है बात, ये लड़ी, लड़ी जाता है सब। ए, शांत रहो बच्चा। ए, अपन घर के मामला है, शांत रहो। हमको मारे हैं। अरे, फिर बात है, अरे। ये भाग ना गए होते बाबू ना, तो इनका बहन बहुत मारी। घमाए क्या न? अतना तेज बताओ, गर्मी लाग गई है। अच्छा देखो, ये पैसा मांगे आवा है, पैसा दे दे उनका। मैं लगे पैसा धरा बा बाबू। अरे, पैसवा जौन दिया थे, नाऊ काव करा थे? मेकअप हमार खतम हो तो लाइत नहीं। महीना में चार दाम मेकअप करा थे। इतने घामे से इतनी करत ही बाबू, तो फेशियल ना करावे पड़े। का कहा है आज के कलयुग दादा के। देखो, कौनो ठान कराओ, घर से पैसा मंगाओ, चली हम, नहीं तो वहीं ट्रैक्टरो बनवाओ बा दादा। ठीक है बच्चा, रुक जाओ, अबे मंगा दी है। जा, जा, रखे हुआ 1000-2000 ले आओ। हम बाबू एको रखे ना है ना, अपन दियो। ओए, नगे डहरे मारने वाले बच्चा। दादा, तू तो कहो हमार पतोहिया गाय बाय। गाय हइये बाय, तू खाली देखे वैसे, लड़ाई झगड़ा वैसे करत रहे, देखे ना सही से। अच्छा जाओ, संझा तक का हम पहुँचा देता पैसा, जाओ। ठीक है दादा, संझा ले पहुँचा दीजिए, नहीं तो 500 के तेल गाड़ी में भराई, यही तगादा करत करत वह खत्म हो गया। ठीक है, ठीक है बच्चा, जाओ। चलिए धान दादा, संझा के फिर पहुँचा दीजिए, हाँ? ठीक है, ठीक। इंतजाम करते हैं। जय राम दादा। जय राम। जाओ, संझा ले पहुँचा देबे, जाओ। ठीक है। कहियो नाही, आवाज कौनो मनई आई जा, बैठ जाए, तो नाक कटाई लिए। पता नहीं जिनसे ना देखे रहना, आज देखेन दोनों जने लड़ाई झगड़ा करता है, मारपीट कर लेहन। ये तो बहिरे का है, बिटहुरी कौन पता, तो भगवाने जाने।